जौनपुर वासी, बहुत बहुत शुभकामनाएं for the biggest launch ever we have, Kalyan Jewellers in the city. एक बार make some noise for Kalyan Jewellers, everyone. Shilpa मैम ने ढेर सारा प्यार भेजा है आप सबके लिए। उनकी तबीयत थोड़ी खराब हो गई, तो उन्हें ढेर सारा प्यार के साथ मुझे भेजा है आप सबके पास। और ये पहली बार है जो मैं जौनपुर आ रही हूँ, वाराणसी आ रही हूँ, एंड आप सबका प्यार देख के तो वापस जाने का मन ही नहीं कर रहा। वाओ, ओके, हम सभी ना दबंग गर्ल को बहुत, you know, बहुत लाइक करते हैं। सो दबंग गर्ल की रज्जू अगर यहाँ पर है, सोचिए अगर चुलबुल पांडे अगर यहाँ पे आ जाए तो हमारी रज्जू हमसे क्या खरीदवाएगी आज कल्याण ज्वेलर्स में जाके? क्या खरीदना चाहोगे आप? यस, यस, आप चुलबुल पांडे से क्या बोलोगे खरीदने के लिए अपने लिए? मैं तो चुलबुल पांडे से कहूंगी कि पूरा दुकान ही खरीद ले मेरे लिए। और अब भी मौका है आपके लिए, इतना बड़ा अच्छा शोरूम खुलवाया है कल्याण ज्वेलर्स ने। सारे जो चुलबुल पांडे यहाँ खड़े हैं, अपने अपने रज्जो के लिए खरीद लो। Wow, and I'm pretty sure कि आज की ग्रैंड लॉन्च ग्रैंड है। Come on, make some noise for Sonakshi Sinha, everyone. भैया, इस समय मौजूद है हम कल्याण ज्वेलर जौनपुर में। जैसा कि आप सब देखत हैं, यहाँ भी भैया जो भी कल्याण ज्वेलर्स में ज्वेलरी मिले, सब ब्रांडेड मिले। आवा अंदर, आप सबके देखाई का कैसे मिलत है, सब चीज देखावा। वीडियो के पूरा देखा भैया, वीडियो रचको मिस मत करा। आपके आवा अंदर देखावत है कौन गहना कितना बढ़िया बढ़िया डिजाइन में मिलत है, सब चीज देखावा जाए जाना। देखा भैया, इस शोरूम का अंदर का सीन है, देख ले। पहले आप सब गहना देखा एक तरफ से। भैया, आप सब अपने पत्नी के लिए, महतारी बहिन के लिए आप भैया बढ़िया बढ़िया डिजाइन में कंगन, चूड़ी, हार, मंगलसूत्र कुछ भी खरीद सकत है, वो भी अपने जौनपुर में इतना बढ़िया सुविधा के साथ में ब्रांडेड ब्रांडेड भैया ज्वेलरी आप सबके लिए। देखत है, मस्त मस्त डिजाइन यार, एक नंबर एकदम। भैया देखा, स्टाफ वाले हैं, बहुत बढ़िया स्टाफ वाले हैं जाना। देखा तो मुस्कियात हैं भाई, हमेशा हंसते चेहरा मिले। जौनपुर में आउबा भाई साहब, ई सब चेहरा देखे के मिली, देख ले एक तरफ से, जाना। भैया देखा, ई हौ चैन का कलेक्शन। यहाँ भैया कल्याण ज्वेलर जौनपुर में सब चीज भैया एकदम ब्रांडेड, हॉलमार्क के साथ में, हर एक कैरेट के मार्किंग के साथ में आपके मिले। देखा, हमें पहनावत हन भाई चैन। देखा, जमत कि नाय भाई लोग, कमेंट करके बतावा, हैं? हे या, ई देखा भैया, अंगूठी हो जाना, देखत है भाई, अच्छा लागत है कि नहीं, कमेंट करके बतावा यार। ई देखा भैया, चैन का कलेक्शन एक से बढ़ के एक, सिर्फ कल्याण ज्वेलर्स में। अबे आप सबके और देखावत है, वीडियो में बना रहे, रचको मिस मत करे, पूरा वीडियो देखा, एक से बढ़ के एक कलेक्शन देखाउब हम। ये अल्फान्यूमेरिक, 6 डिजिट का HUID number रहेगा, जिससे आप प्रोडक्ट का इंफॉर्मेशन। भाई लोग देखा, ई कंगन पहने है, जाना अपने गांव में जो टंगा जाता है। भैया, एकर आज मतलब कि सिग्निफिकेंस बा, ओकर सब डिटेल बताइए भैया, एकरे बारे में। ये आप देखेंगे तो लॉइन डिजाइन पैटर्न का है, है ना? ये आपका येलो गोल्ड में रहेगा, 22 कैरेट में, विद HUID number रहेगा, हॉलमार्क रहेगा, KJ का भी साइन रहेगा। ये हमारा कल्याण का स्पेशल डिजाइन है और आप लोग देखेंगे, आप लोकल मार्केट में ऐसा डिजाइन जल्दी अवेलेबल नहीं होगा। भैया देखा, उसी देखाऊ में अच्छा लगत ना। अगर ये सब परचेज करे के तो जरूर आवा कल्याण ज्वेलर्स अपने जौनपुर में। भैया आवा, अब आपके लिए चलत है डायमंड सेक्शन में। देखा यहाँ कौन कौन सा कलेक्शन बा है। जाना, एक से बढ़ के एक भैया। डायमंड में देखा, रिंग ले ले, अंगूठी ले ले भैया, अपने के कंगन ले ले, माता बहिन के लिए हार। देखा था, एक से एक चमचमाती डायमंड के भैया। आप सब पूरा कलेक्शन देख ले, जाना, जवन पसंद होए तवन आए के परचेज करे कल्याण ज्वेलर जौनपुर में। देखा था, एक से एक डिजाइन। देखा था, हाई हरवा देखा भाई, कैसन चमकता है। देखा था भैया, यहाँ के स्टाफ वाले बहुत सपोर्टिंग हैं, एकदम सपोर्ट करही तोहैं, एक से एक चीज देखइहीं। जाना, ई देखा ब्रासलेट है, डायमंड में ब्रासलेट। देखा था भैया, इमन एक आईडी बा, अगर आप नेट पे डलही तो आपके बताए दिया जाए कि मतलब कि कितने कैरेट कौन हो। हर एक चीज। कैरेट का है, कितना प्योरिटी है, पूरा इसमें आपको डिस्प्ले हो जाएगा। और अगर कभी भी आपको इन फ्यूचर कभी भी आपको एक्सचेंज करना रहता है तो डायमंड का वैल्यू एसोसिएट एक वैल्यू का 100% आपको एक्सचेंज भी रहेगा। हाँ, ये देखिए भाई साहब। हाँ यार, देखिए, अपने अपने डिजाइन के जैसा चाहे वैसा ले सकत है, है ना? और आप सब देख लिए हैं, अगर आप कल्याण ज्वेलर जौनपुर में आउबा, आपके ब्रांडेड अच्छी क्वालिटी के हर एक चीज मिले, गहना से रिलेटेड, जाना। तो वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा। बहुत बहुत धन्यवाद।